ज्यादा बुद्धिमान कम बाटे। अरे, हम बहुत बुद्धिमान है, इतना पढ़ल थे। सही हो जाते ना। अच्छा, वही जे कथा पूछो। हाँ। अच्छा, चला, ठीक बा। हाथ जोड़ ली पंडित। हाँ, हाथ जोड़ा, हाथ जोड़ा, हाथ जोड़ा। हाथ जोड़े पंडित। लड़किया पढ़े में कमजोर बा, हाँ। तेज हो जाई। पढ़ही लिखही में जे उ ना लिखा पंडित जी, कमजोरा। हे, उ ना लिखा। अरे, हम बनावत है। पढ़ही लिखही में जे कमजोरा, वोकरे आवई। अरे, पंडित जी गलत पढ़त है, ये पता चला कि कालमा फटक जा, गिर गया था मन। लड़किया बा बहुत शरारती, बहुत शरारती बा। यही नाते कहा था ना, बुद्धि इनके कम बढ़ के काजू से पूजा पाठ कर के सही हो जाते। पंडित जी, ये हमार पगड़ी तू लेबा? बहुत, बहुत। रुका रहा पहले भाई, सुनाओ तो। अच्छा लगबा। पंडित जी जो उन्होंने कहा वो सुना। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। नमस्तस्यै। एक काम पढ़ाई ना करा करा। जो पढ़ाई ना कहा था, ए नमस्तस्यै के हम ये नहीं, मन कहो। बोला करा। पंडित जी हैं? तो भलाई के लिए वो अच्छा, पंडित है। हाँ, पंडित है। नमस्ते। ई लड़किया स्कूल भेजत हूँ लाए के। जात हन, भाग जावत हन, नाहीं पढ़ते हन सही से। लड़किया जब स्कूल जाए के जो है, एक गर्दने में एक रस्सी लटकाए के, एक लकड़ी लटकाई जाए। जैसे पहले जानवर लगा जाए, तो भागे लगा, खट खट लागत है, ऐसे लगा भागे नहीं, स्कूल रोज पढ़े लड़किया। अच्छा, सही कहा था पंडित जी। अब उहे करे ही परे, न सुधरी तो। हाँ, तब आए लड़किया के। हमका खुदाई आवत, हमसे ज्यादा केहू जानत ना स्कूले में, हम सबसे तेज है। तबे पढ़तन ना पंडित जी, भाग भाग आवत हन। चलो ठीक बा, हाथ जोड़ा, हाथ जोड़ा। जोड़ा। तू पंडित जी हथवा जोड़ ला, तू मनावत है ना, तो हम बजा दी घंटी है। बहुत चला लग गया पाटू। शांति से बैठे रहा। पंडित हाथ जोड़ी ही तबे। अरे हम ना हाथ जोड़ा। पंडित जी पूजा करावत है। करावत है, तू सुबह हाथ जोड़ा, हाथ जोड़ा। अच्छा। हाँ। चला गोड़ धइ लिया। नमो नमो। पैर छू ले पंडित जी गोड़ धरा। जय शीतला मैया। पंडित जी गोड़ धरबा? आ, पंडित जी तहार गोड़ धरे बा, जय हो। हाँ, ई बतावा, दक्षिणा बा, 501 रुपये लगे। दक्षिणा बिना पंडित जी, पहले इनके सही कइ देता, अपने रास्ता सही हो जाए, पढ़े लिखे लगे, हम दक्षिणा दे दे आपको। तू हमका सही कइ देता तो हम ना 201 रुपये दे दे। तो का राय कारे बोला कर, अरे अच्छे नहीं बोला। पंडित, हम भुला के रहे। तो लड़कियां का हैं, आप माफ कर जात है। हे बयरिया हबरीला, हे बयरिया हबरीला। बयरिया कौने गाँव में रहथिन? इही पेड़वा में है, शीतला बयरिया। लेकिन कब हम देखे ना निकलत के मयरिया के। पागल है, तो देखाई क्यों के? ई लड़का ठीक है जाए, लड़का पढ़े लिखे में तेज हो जाए। ऐसे ना पंडित जी, बोले थोड़े मने में। कैसे जलबा तब? कैसे सुनबा? हम जान जाब। ई लड़िका पढ़ई में तेज ई नाई। अंश पढ़ी तेज हो जाए। अंश पढ़ई में होय प्रवीला। प्रवीला ना, पढ़े में तेज। तेज भाई प्रवीण। चालाक, चतुर। बोला नहीं करा करा, मन तो खराब हो जाए। मन तो तनका खुद एक बात बताई दे, हमरे गुस्सा लगता। अब यही लाते अब दूसरे बोलवाई ले, हमला पूजा पाठ करावे पावे लड़का के। लड़का को चुप होत बाटे, उल्टा पीछे पीछे बोला करत बा। पंडित जी, मैं तो आपकी बोलाए पूजा करे बिजा, इनके शांति करे बिजा। चल हाथ जोड़ा। जोड़े है। निबिया के पेड़वा पंडित जी। तारे अच्छा, निकली भवाली है बयरिया। पंडित जी, तू देखे रहा का निकलत के भवानी के? पंडित जी देख ले, हम ना देख पाओ को दिन। पंडित जी क्यों नहीं देख पाई उन्हें? वो निकली। अरे निकला थी, दिखाते लाए। अच्छा। हाँ। तोहरे ज्ञान ज्यादा बाटे, खाली पढ़े कमजोर है, पढ़ाती हो गया तू, तोहर तू उपचार होता। निबिया के तरे तरे निकली भवानी। तरे तरे नाय पंडित जी, डाली पे झूलली ना मैया। हाँ, वो होत है। तारा ओकरे माटी पे मटिया का पड़े। पंडित जी ज्यादा ना जानता। निबिया के डरिया पे झूलेली झूललवा हो कि सात बहिनिया ला, हाँ। हो कि सात बहिनिया ला। का घंटी मंत्र जापे है का? जैसे बोला थे एकदम ऐसे धुन निकला था। अरे तो चुप रहा। दे तू माई तू वरदनवा, लड़िका पढ़ई में होई अंस पढ़ई में तेज। देखा बढ़ा दी है, अब एक दिन ना ठिकाए। हाँ। बहुत समय लागे। अब पंडित जी चुपचाप नहीं घरे। तो बतावा या का का लागे फिर अब? हम रोज रोज छल्ली भाई ऐसी बढ़िया ई बताई, तू हमें इकट्ठे जो है 21 दिन लगातार करे के पड़े। हमें आउ तो छल्ली पोषक जीव दे के पड़े। ऐसी अच्छा ई बा, हम 21 दिन ये लड़के के नाम से घरे में जाप कथा कइ देबे। ए नहीं मम्मी, ना कर, दूसरे दे दे। अब 21 दिन के तो जोड़ के हमें कुछ दे दी तू। तो कैसे हमें विश्वास हो सही होइ जहन? जब सही हो जाए जब तब सही हो तब दे दे 500 रुपये और दे दे। विश्वास करे पड़त है। हाँ, पंडित जी जब हमारे लिए तो सही देखाई तब है ना। सही हो जाई तो भाई, 21 दिन करावे पड़ी। हम कराउब। हे मम्मी, अगर तोके पैसा हम सही, अगर मान लो सही हो जाए, तब वो जान करब, ताकि पंडित जी पैसा न देवे पड़े, नहीं? तब वो जान के ही करब। हाँ। पक्का पंडित जी? का बतलात है? कुछ ना बतलात। पैसे कम कर देता, सही रहा। कम करे है, 500 रुपये लागे एक दिन के। अरे, 500 कम बा तो है। चला। का फोन आ गई, फोनवा तो आवत रहत है। अरे अरे पंडिताइन करे होई। जाए के बा। बोल देबे, अब टाइम लागे। नहीं, एबे काहे के कहा जाए बा भंडारा खाए। हाँ, वही फोन आवत। एक काम करा, अब हाथ जोड़ा, अब कथा खत्म कराई। माई हो, अंसा के तू मैया दे तू जब के ए, पंडित जी, हमार माई हाँ कौरो ताकत है, रहिया। अरे, हम माई माई कहते, देवी माई कहत है। अच्छा, तब देवी माई का है ना? हाँ, जय मंत्र पढ़ता है, जाए टोक देत है। तबे जल्दी के पूजा ला कराओ तू। जा, पंडित जी लड़किया हन, माफ कर दे, अब तू अपन काम हम तो करा। माफे कह देते। तू अपन काम के चालू करा। औ तू शीतला बाई, अंसा के तू कर तू ठीक पढ़ाई में बनावा तेज, ठीक पढ़ाई में पढ़ावा तेज, करबई 21 दिन पूजनवा हो पता भैया। नहीं करबा कि ना, पंडित जी बहकावत है यार। अगर ना करत तब ना तेज हो। ठीक होए के बाद लाए होई, बतावा के तू। पहले आज घाम हो जाए। ठीक होए, पंडित जी नहीं बोले, जन बोला था, तू अपन मना ना जा, जाए घरे लिए जाए। पंडित जी, पंडित बहुत मना जे त घाम हो जाए। घाम बनाए से ना होए। हाँ। हमरे इतना शक्तिशाली है तो मना तोरे घमो होबै करे। तो भगवान का लिए। भगवान के भक्त हैं। भक्त करे। हैं, कैसे का? भैया, घा हमारे मनाए घाम न हो पाए। तब का पंडित, तब के था तू पंडित बना है? तो पंडित बना हन तो अपने काम के लिए बना हन कि और? कुल करा सही बा, लेकिन घामा मना देता, हम बहुत जड़ात है। हाँ, हो जाए। ये हमरे बस लाए जाते हैं। हम बनाए गई घाम हो जाए, बनाए गई पानी बरसे लगे। हमरे मनास ने एकदम घाम हो हे जाए। भैया, एक काम करे, दक्षिणा कुछ देग में लाए देग बा। दक्षिणा तब जब ना ठीक हो जाए तब। जब देख, ई लड़किया पर चलाक बा, का ठीक हो जाए तब। ठीक हमें क्या तो सही है, ठीक होई लड़किया। ठीक ना है जब फिर जब भागब, फिर स्कूल से हम चलाए। कि जानले? तुरंते जब प्रार्थना होता, तुरंते चला जात। अब और खराब हो जाए। चला, अब चल भाई, अब कथा हाँ, चला, हाथ जोड़ ले जाए, चक्कर ले हाँ। जाए। जब ठीक करा कर तब आई। ठीक हो जाए तो आज हम दे दे पैसा। चला, ठीक बा, चला। पंडित जी चंदनवा लगा लियो करे, यहाँ देख हम लगाए हैं। हाँ, हाँ, ठीक, ठीक। जड़ात बहुत। हाँ, जड़ात बस जड़ाई ले कपड़ा। चला। अरे पंडित जी, चला आवत है। ये सो जाए मन।